अरे का हो सड़ुआइन, कहाँ हइन तोहार दीदी? ए, त गोबर हीला करत हइन, यहाँ आवत हइन त कहत हइन, "गोबर हम नाय कबहूँ करे है।" कहो हे नदी के गाड़ो। हाँ माई। तोहार तो बियाह कइ देहे। हाँ। तू मेहरी के लेके बिजी बाटा, परेशान है। मेहरी ना, सड़ुआइनिया बाटे। लेके रहता दिन तू अपन मोबाइल लेके परेशान है, अच्छा, बतियावे में। रुका, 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 अब हम तुम्हें फोन करते ही। हाँ। हाँ, का भा? एक बहिन बा, उहू खियाल बा, शादी बियाह होए कि ना होए? अरे हाँ माई, सदिया बियाहवा तो उहू के करे के चाहत हो, त बतियौतू न केहू से तब? हम कैसे बतियाई? तू जाई खेरा लड़के खोजा। चला अच्छा, जाई कतवारू के लगे देखी। हाँ, जा। हाँ, जग देखा। कतवारू बढ़िया देखावत है, आउ घुरउआ सार त कतौ सरवा घूस फूस लइके हर बार फंसउए काम करत है। कतवारू से कही, कतवारू बढ़िया बताई। हाँ, हाँ, जा देखा, अब बढ़िया घर बार हेरा। अरे त और का, केहू अपन बहिन बिटिया लइए गोदुआ नारे में फेंकी का? नहीं तो आओ अबे लड़कपना ही करबा। ना, अरे त हम हई देख के आई, चलू तू देखू ताकू जौन बढ़िया रही तब करू। जा, जा, जा। हाँ, चला अच्छा ठीक बाटे, तब हम जाती कतवारू के लगे। जा। हाँ, एक तो मोबाइलियो ना रखते, नहीं तब फोनवा से बतियाई लेइत। नहीं, जा उनके सामने सामने बतियाइबे, मोबाइल से का बतियाइबे? चला अच्छा ठीक बाटे, जात हई। उनकर शादी बियाह कइ देहे है त रात दिन उहै मेहर, उहै मेहर। कहो भैया, अपने व्यवहार पे हम तोहे भैंस देवाई देहे, एक्का रुपया देबो ना की है, और दूध दूध दे खात है दुनो परानी, और पैसा देते ही ना है। उ आदमी हमरे ऊपर एकदम चढ़त बा, कहा तो भैंस देवाई दिए, पैसा देते ही ना है हमें। भैया, अगर भैंसी के पैसा न दे पावा, तो ला हम भैंस अपने दुआरे बांध लेते ही। कतवारू चाचा, पालागी। पालागी भैया, पालागी, बैठा, बैठा, बैठा। नहीं, बैठा रहा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। नहीं, बैठा रहा, अब तू बड़ा है। अच्छा, अच्छा। हाँ। ए मलकिन, तनी चाय वाले अरे, चावा हो। कुछ जिन मंगावा, आपस काम रहा तबे हम आए हैं। का बतावा? चाय पी लेते हैं ना। नहीं, हम चाय वैसो ना पीत, जानते लड़किया है, अब जीभ सीभ जरिया तो खाना। का बतावा? कोनो काम बा का? हम कहत रहे ने, हाँ। एक आखे कौनो शादी बताऊ तो। शादी? हाँ, हमरे बहिनी अब देखा, हमरे नजर में एक शादी बहुत बढ़िया बा। हाँ। एक लड़किया बा, 10 बीघा जमीन बा, घर दुआर फर्स्ट क्लास, एकदम तीन तल्ला मकान। हाँ। ट्रैक्टर, चार चक्का गाड़ी, रोडे पे जमीन, बहुत कुछ प्रॉपर्टी, इतनी समझ लो 5 करोड़ में खेलत है। नहीं, तो हमें एक वाला ना जमत। हाँ। हम जैसे भारा पूरा परिवार रहे, दू चार लड़कियां रहे भाई। अच्छा, देखा तब एक शादी और बा। हाँ। चार भाई हैं, हाँ। घर दुआर तनी उतना बढ़िया बा ना बन पाए बा, इहो चारों भाई लाइन पाइन से कमात धमात हैं, लेकिन जौने हिसाब से कमाई धमाई बा, लेकिन देखा तक एक साल जात जात बहुत वीआईपी घर दुआर बनवाए ले ही। चार भाई हैं। हाँ, अगर बतावा बात करी उनने से। तो बतियावा। मान लो भाई, आज पैसा ना हो, धीरे धीरे कुल कमाए लगी, एकजुट के कमाइए, बनवाए नहीं, कमाए तो चारों कमात हैं, हाँ। ई बात ना हो। खाली मतलब थोड़ा भाई कसर बा जौन हो, कुछ दिन जात जात, हाँ, तो बनवा लेवे के। नहीं, दू वाला रिश्ता हमें बढ़िया हो, तो ई देखा लड़कियों बा ठीक ठाक। हाँ, लड़कियों हो ठीक बा, और दिक्कत ना बा। चला ठीक बा, यह वाला हमें बतियाए की, चला बतियाए ले? बतियाए लेता है, तब हम बतियाए तोहे बिहान संझल बताई। बिहान संझल बतइबा? हाँ। चला, अच्छा, ठीक बाटे। तब ये वाला चार वाला, चार लड़किया वाला बतिया, बाकी एक ना है। अगर तत्काल जरूरत हो, बताओ, अब्बे बतिया फोन लगाए के। तब ई बतावा, का भैया? जौन चारों भैवा वाला बाटे, हाँ। तो ओकरे भैवा के बहिन ओहिन हइन कि नहीं? भैया, ओकरे दुइ ठे बहिन हइन और माई बाबू जियत हन। और जौन एक वाला बताए रहे, ओकर बाबू मर गए हन, खाली माई हइन और बहिन ओहिन बचपन करीन बताई है, खाली अकेल हो माई बाप के। चला ठीक है, एक मारी जानत है, अब हमार बहिनिया जाए तो एकर ननद ओनद रही है, थोड़ा सेवा पानी करी है। हाँ। हाँ, और भरा पूरा परिवार जब हाँ भाई, अब बड़वार परिवार तो बटबे किया, भरा परिवार बा। चला ठीक वो अकेल बा। या तो अगर नंबर हुए तो बतियाई लेते भाई, अगर करें उरें तो फिर नंबरवा तो बा। हाँ, तो बिहाने चल के देख ली, बतिया ले एकदम। बतिया ली? हाँ। चल अच्छा ठीक बा, लगावत है। काहे तो भाई हमहू घूमर काम धाम वाला मनई रही, तो बिहान अतवार रहा, सोचत रहे बिहान चल चली देखू ले तो। चला ठीक बा, हम बतियावत। घंटी जात। हाँ। हेलो। हाँ कतवारू भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। लागत तू हमार काम न करबा का? अरे भैया, हम तोहरे कामे बिदा फोन करे हई। अच्छा, अच्छा। जवन तू अपन लड़कियों के सदिया करे कहत रहे। हाँ, हाँ। बहुत बढ़िया रिश्ता बा भैया एक खे। अच्छा। अब अच्छी खासी लड़कियों हो जवन हो जान पहचान के, अगर तैयार हो तो हम ढंग से कराई देई। एकदम भैया तैयार है भाई, ई भी तो तोहे कहे रहे। तब बिहान आई, हम देख जाई हमन लोग। एकदम देख जाला और दान दहेज के कौनो मांग ओंग ना भैया। अरे राजू, का सटा आवत है, तू टेंशन का लेत है? दहेज वहेज हमें ना चाहे, बस लड़की पारिवारिक होए के चाहे, सास ससुर के समझे, सेवा ओवा करे, बस ऐसन चाहिए। अरे भैया, एकदम संस्कारी लड़की बाटे, तो हम बिहान दोपहरे लियाई के आई। अब जैसन तोहार इच्छा का है, तोहई अपने हिसाब से फाइनल कइल, हम तोरे ऊपर छोड़ देत हई। ठीक भैया, ठीक बाटे, हम बिहान दोपहरे जवन है 12 बजे लगभग आइब लियाई के। चला ठीक हो, जैसे कहा वैसे मान ले। ठीक बा, ठीक बा, रखत है। भैया। हाँ। वो तैयार है, तुरंत बिहान चला देखि आई। चला ठीक बा चाचा ना, बिहान, बिहान तब हम आई। ठीक बा। कपड़ा सपड़ा धोए ना हो, धोए धाए ला, महू धोए धाए। अरे कपड़ा कवन टेंशन बाटे, जान तो थोड़ा गरीब बन के चलब ना, तो इस दबावत बनी। चला ठीक बा। हाँ, चला। चलिए चाचा। चला ठीक बाटे, हम चली कुछ काम धंधा कर। चला ठीक बा, चलिए। नदिया गाड़े के पठाए रहे हैं, लड़की के रिश्ता खोजे बिना, लगत मेहरारू के लगे चला गए। तनके फोन लगाई, देखी कहाँ बा। ले, फोनवा स्विच ऑफ बा। माई। कहाँ रहा हो, कहाँ रहा तू? अरे कहाँ, हमें भेजे रहू, भेजे रहू घरे कतवारू के लगे रिश्ता देखे बदे, उहे लड़किया देखे बदे कहे रहू ने। तो कैसन फोनवा तोहार स्विच ऑफ बा? अरे तो सबेरे में निकरा रतिया में चार्जो ना लगाए रहे, अब भुलाई, अब देखबो ना करे, अब रस्ते में। हाँ, तो कतवारू के लगा गया तो का भा? हाँ, तो गए रहे तो बताएन, दुई रिश्ता बताएन है। कैसन? एक के बताएन है कि चार लड़किया हो। अच्छा, अच्छा। और मान ले कि उन्हें बाटेन, एक्के बाटेन, कहा देन पढ़ा लिखा बाटे भाई, अब नौकरी सोकरी उन्हें चारों पाई गए हैं। हाँ, हाँ, हाँ। तो कहा देन कि भाई खेतों की यारी, घरों दुआर, मान लो खेत की यारी है, ये घर दुआर कहा देन अबे हो, बनत हो, और बनी जाए आगे चली। चार वाला तो हमें जमत हो माई। हाँ, काहे से ओकरे मार तमाम प्रॉपर्टी भी बाटे, और फिर जाना तू चार जने रहत हैं, परिवार से भरा पूरा रही है, तो पासो पड़ोस वाले आँख न दिखाए पइहें। हाँ भैया, हाँ। भरा पूरा परिवार हम चाहते ही है। हाँ, जहाँ केहू बोली तुरंते चारों चढ़ बैठी हैं। हाँ। केहू की हिम्मत न रही बोले बाले सही कहा। तो हम तो सोचत ये चार वाला फाइनल कइ दी माई। हाँ बेटवा। ए माई। का हो? ई शादी हमें ना मंजूर बा चार वाला। कैसन? अच्छा ई बताओ, जौन चार जने में हई, हम छोट है कि बड़ी है? नहीं, छोट हौ। छोट है? हाँ। हे भैया, ई कुल शादी हमें मंजूर नाहीं बाटे। अरे तो का भा रे पगली? बिहान के जाबे, हम छोट रहब, देवरान रहब, बिहान जेठान लोग कहिए, "हे देवरनिया, हे दुल्हनिया, खाना लइका, पानी लइका, तनी बार झाड़ दे, तेल लगाई दे, ई कइ दे, ऊ कइ दे।" ये सब जनी हमें मिनिस्टर बनाए रही, हम ना जाबे ना, हम सबका बनखिया परोसे। का रे बिटिया, तोके ना पसंद है? नहीं माई, हमें ना पसंद हो। का रे, भरा पूरा परिवार है, तब कैसन करबे? हम छोट परिवार में जाब। छोट परिवार मतलब? छोट परिवार में का दुई जाब? वाला, दुई तीन लड़कियां रहे? नाही, हम जौने अकेल रही है, ऐसो आराम में रही है, छोटा परिवार रहा है। ए माई, हाँ? तुम तो एक ही छोटो परिवार वाला बतावत रहन। छोटो बताए हाँ, हैं। लेकिन हम ई सोचत रहे न हाँ, हाँ। कि माई जाना तू अकेल लड़किया के, अब का भाई कही जाए, तो हम वही मारी सोचत रहे कि भाई पास पड़ोस वाले रहत हन, अब भाई जे कमजोर रहत ओके दुनिया दबाए रहत हन ना। सही। तो हम सोचे अकेल लड़किया बाटे, बिहान के सारे अड़ोसी पड़ोसी चढ़ बैठी हैं कौनो काम बदे। अच्छा भैया, एक ही वाला बतावा, कैसन बा? बतावा धन कि न त लड़कवा अकेले भाई बा, न ओकरे बहिन है, न बाप है, खाली मतारी बाटे। खाली मतारी बा? हाँ, बाटे, अरे बहुत बढ़िया बिल्डिंग भी बनवाए बाटे, लेकिन हाउ तो रिश्तवा बढ़िया, लेकिन हम खाली एक कमारी पीछे हट गए रहे। अच्छा, तो का तोहे एक वाला पसंद बा का? हाँ माई, हमें उ पसंद बहुत बा। एक वाला? हाँ, एक वाला इन्हें पसंद बा। चला, तब उहे वाला हम फाइनल कर दिए। भैया, उहे फाइनल कइला। हाँ, चला भाई, जौने बहिनिया खुश रहे, उहे हम हाँ, जौने में खुश हईन, उहे करा, और का करबे? चला, ठीक बाटे, तो हम जाते कतवारू के लगे, और उनसे हम कह दी, भैया, एक वाला फाइनल कर दे। हाँ, देख ली, मान ला लड़किया से बढ़िया हो, बताओ देन, लड़कियो ठीक है, डागरा, खाली हमें एक के नाते ना जमत रहा। चला, सही कहा। चला, हम जात हई। जब इन्हें एक ही पसंद बा, तो एक ही वाला देखा। हाँ माई, हमें उहे पसंद हो। चल, अच्छा, ठीक बा। कतवारू के लगे चली, ऐसन हुए, वहाँ जाए से पहिले हम उनसे फोन कई बतियाई ले कुछ, काहे से उन्हें हम चार वाला बताए रहे, अब जाए के बाद गरजबो करिए जौन मनई हन, अब यहाँ चाहिए एक वाला। घंटी जात बा। हेलो। हेलो। हाँ भैया, बोले। हाँ चाचा, पा लागी। पा लागी, पा लागी। हम ही कहत रहे चाचा ने। हाँ। उ जौन सदिया बतावत रहा है। हाँ, हाँ, चार वाला? नहीं, चार वाला ना जमत बाटे। अच्छा। अब हाँ, घरे वालन के पूरा बात भइल है, कहत हन कि एक वाला उहे बतियावा। अच्छा, अच्छा। हाँ, तो उहे हम कहे एक वाले के तई से बतियाए लेता और ओकर लड़कवा के तई फोटो वोटो भेज देता और फोटुआ तई माई वही दिखाई देत। अब फिर जब कहता तब चल के अगवा काम हो ही जाता है। कहो भैया। हाँ चाचा। ई बतावा। हाँ। तोहे और तोहरे माई के पसंद ना बा लड़कवा उ चार वाला कि और कौनो बात बा? नहीं चाचा, वो हमरे बहिनिया हो ना। अच्छा। हाँ, तो वह कहत रही है कि भैया चार वाले में ना, चार में मतलब भाई अब जानते हैं कि अब लड़कियन की खुशी जौने में रहे वही में अपनो खुशी रहे। हाँ, हाँ भैया सही कहत है, जौन शादी ब्याह जिंदगी भरे के होत है, और बार बार थोड़ी होत है। हाँ, तो ये एक वाला चाचा वो फोटुआ मंगाई देता, फोटुआ हमें भेज देता, जाना? अरे, एक वाले फोटुआ हमरे लगा बा। अच्छा, ठीक बाटे चाचा, भेज दे, तब हम माई वही दिखाई देई। चला, ठीक बाटे, हम तुरंत भेजत हई। हाँ, चला, ठीक बाटे। अच्छा, चाचा, पा लागी। ठीक बा, हम भेज दे, देख ले। अच्छा, ठीक बा, ठीक बा चाचा, काटा देखी। आए तो के? लड़कियों बा। चला, अब माई के बहिनिया के देखाई। हे माई। का बेटवा? गए रहे कटवारू के लगे जात रहे, लेकिन हमरे दिमगवा में आल कि पहिले हम फोन लगाई लेई। हाँ, हाँ। तो फोन लगाए है और लड़िकवा के फोटो भेजवाए, जौन अकेल वाला रहा। हाँ। हे ये बा फोटो, तई देखा, जैसे लड़िकवा हमें कुछ कम जमत हो माई। हाँ, सही कहत ह। रुक, बहिनिया बोलाई। ए बहिनिया रे। हाँ भैया। यहाँ आओ। का भैया? ए, ये लड़िकवा के फोटो बाटे, जवन आज लेके आए है, अकेले बा। फोटो रहे देखावे के? लेकिन एक जने हैं ना। देख ले तई, हमें कुछ कम जमत हो तब कहत है। हाँ, चला, जमे चाहे ना जमे, चली एक जने रहे बस। एक जने रहे? हाँ। मतलब लंगड़ लूच चाहे जौन लिया के धर देब, कुल मंजूर हो? चाहे जैसे रहे, लेकिन हम तो ये सोचत है सासो न रहे तबो मंजूर बा। ये पता न कहाँ से मतलब खाली लड़के अकेल रहे। अरे जंगर चोट्टिन बाटे, सोचत हो चार जने में जाब काम करे, कोई अकेले रहे त बनाए खाए के सुत्ते। चल तोरे मनई के बा। हाँ। ठीक बा। एक मारी कहत रहे, चला जाना। चूल उल फूकब, तोहन लोगन के बियाह कइके थोड़ा थोड़ा था, चाहे जितना जल्दी हटाए दे बिटिया। ई सोचत हो तोहन लोग के बहिन हटाए दे, ई ना देखत हक बहिन जौने घरे जाई राज करे। ई कुल ना सोचत है। नहीं। ई सोचत रहे भरा पूरा परिवार में रहा है, हमार बिटिया तनकी मेहनत परे त का, और बिटिया हमार सोचत तक हमें मेहनत न करे के परे। तू कितना भरा पूरा परिवार में रहू। अरे तई समझा कर बात, बात समझा कर कि कम से कम चार जने में जाबू, कायदे से रहबू। हाँ। बाटा चोटा पाइबू, एक दुई ठो काम करे बिटिया। का माई? त पीसे पोवा खियावे ना चाहत है का? बस, बस माई, उहे हम चाहत है, उहे करे चाहत है। त ले तो तोहरे मनई वाला बा, अकेले बा, लड़किया जा, तोहरे पसंद के बा। बस हम उहे मिल के चाहत है। तोहरे पसंद के, कौनो बात नाई बा। मेहनत से तू बरी हऊ, चला, कौनो बात ना, चला। अकेले रहा, वैसे आराम से सुतबे, बैठबे, एक रोटी बनाए खाब। हाँ, हाँ, चल, ठीक बा, आओ। होटल से मंगाई लेब। हाँ, आओ। ऐश रहा, अपन जिंदगी जियब की। शॉपिंग करे जाब, लुल्लू मॉल, फलान ढेकान, जहाँ कहाँ घूमे के मन करे, तहाँ घूमे जाबे। बहुत निक सपना सजावत है भाई, ऐसन परिवार हमें मिल जइहे ने, हम गंगा नहाए लेबै। भैया तौने हमार जात रहन चार पे करे, कहत रहन चला चार पे कइ दे, घर पूरा भरा पूरा रहे, भरा पूरा। बिहान जाबे जेठान हुकुम लगाए रही, लड़कन खगा मुँह धोवे के परे। जेठान के, "हे बहनी तन के, हे दुलहिन धोए तनी हमरे लड़के के लैट्रिन धोए दे, कुल्ला कइ देबे।" हम कुल धोए जाबो नंगे, छी। हाँ। यहाँ इतना बड़ा बड़ा नाखून राखे है, ये टूट जाए बर्तन उर्तन माजब। एक ठे परानी रहे, अपन ऐसे रहबे वही ओने के साथे, चाहे जैसे रहब, घूमब टहरब। हाँ, हमें चार में ना जाब भैया, हम एक्के में बहुत ठीक है, बहुत खुश है, समझा, इतना खुश है कि हम कितना बताई। चली भाई, अपने सहेली ओहनिन से बताई, हमें चाहे घर दुआर बहुत अच्छा मिला बाटे। काहे मचलानु? उतरी चला दुलहिनी, काहे मचलानु? तब तो कहू हम ससुर घरे जाबई, तब तो कहू हम ससुर घरे जाबई। पहुँची गऊ दुलहिनी, काहे मचलानु? पहुँची गऊ दुलहिनी, काहे मचलानु? उतरी चला दुलहिनी, काहे मचलानु? दुलहिन। हाँ अम्मा। देखा बहू, ई आपन घर पूरा है, एमे 10 कमरा बा, 10। 10 कमरा? और चार ठे न, हाँ। चार ठे किचन एकरे पिछवारे बनवाए है, एकरे पिछवारे चार, चार दो छह, छह लैट्रिन बनवाए है, बाथरूम तीन ठे। हाँ। तब अम्मा हमार पूरा घर हो ना, मतलब हम फैल के रहब, ऐस रहब ने। अरे एक ही हाथ धरू, एक ही गोड़ धरू, एक ही टांग धरू, चाहे झमाझम कुल में कूदू, नाचू, डीजे बजाए, डांस कियो, कुल तोहर एक ही बेटवा बत रहे के कर। हाँ अम्मा, ई कुल दुअरवा अपने हो? दुअरवा अबे चला देखावत है केतना बा। चला अम्मा, ये ससुर जी ना हन हमार, बस नहीं दुख बा। कमन दुख बा, सऊदी हैं, देखत ना हो भगवान बनाए हैं चमकाए बाटे। उ बतिया ना है, मतलब काकी वह हैं, ये रहा होतन। अरे दुलहिन, रुपयवा तब भेजी है ने, तब कुल होइ जाए। अच्छा, अच्छा अम्मी, चल। हाँ। चला तनकी किचनो उचनो दिखाई दे। हे दुलहिन। का अम्मा? घरा में हरदम रहबू, किचनवा देखिन लेबू, चला तोहे गोरू दिखाई आई, कई ठे गाय भैंस अपने हैं। चलो, चलो। आराम से चलो। अरे अम्मा, अरे तो दुलहिन, बिछलाए वाला है ना। तोहार बुढ़ऊ बहुत बनाए हैं। अरे अम्मा, तो बहुत बिछलात बाटे, बड़ा कुछ निक ना लागत चला लेकिन। रानी। चला दुलहिन। चला अम्मा। देखा था दुलहिन, इतनी गाय भैंस हईन। हाँ। देखा रची। और ये 10-15 गाय भैंस अरे हैं। रानी, दूध दुहई लागित है, थे कुल पिरियाई लागत है। तोही दुहत हू? हमही पूरा खियाई थे, हमही दुआए, खियाई, चराई, छोरा, बान्हा, गोबर, गीदर, कुल हम ही करी थे। अच्छा, अम्मा। ऐसे हमें बौनी भरे जिन देखा, जांगरे में बाटी। हाँ, तो बड़ी छोट हौ, लेकिन बड़ा तोहरे जांगर बन देखा कितने के धन बाटे। हाँ, हाँ, कहो हे अम्मा, तू तो बड़ी मेहनत करत हू। अरे दुलहिन, कौनो बात नाई बाटे, तोहई सब बिना त मेहनत करी थे। अब तो तू आई गयो, सहारा होई जाबू, अब हमें रच्चो टेंशन नाई बा। अम्मा, लेकिन भैंसियन बड़ी निक निक हैं, करिया करिया हैं, चमकत हैं, उन्हें मुँहा बड़ा सुंदर लागत है। दुलहिन, सेवा के है, पैसे ही है रहा थी। हाँ, जैसे हरियाणा के भैंस। अच्छा, भैंसी हरियाणा खरीदे हो का? अरे, दुनो गइया भैंसी कुल एकदम विदेशी कट्ठा हैं। अच्छा, अच्छा, अम्मा। चला तनके तोहई आपन खेत दिखाई लियाई। चला अम्मा, चला। चला, आज कुल दिखाई लियाई तब फिर। हमार अम्मा बड़ी सुंदर हैं। आवा दुलहिन। चला अम्मा। अरे अम्मा, गिरी ना। अरे दुलहिन सम्हरा, अरे रानी, एक दुलहिन हे, ऐसे ऐसे कई दे तू एमे ना, बहुत तुम्हें अच्छा महसूस होत है। हे अम्मा, बड़ा हरियाली, बड़ा सुंदर लागत है। ना? तनके दुलहिन ऐसे ऐसे करा, देखी कैसन लागत हो हमरे खेतवा में। अरे अम्मा, हम गिरी ने। अरे अम्मा, तो हम लपटाई गए। नहीं, नहीं, नहीं। ए दुलहिन, तोहार नजर कहाँ तक जात है? अरे अम्मा, यह सरपतवा तक देखा। अरे दुलहिन, तू तो गजब हऊ, तब फेल हऊ। जहाँ तक देख सका देखा हऊ पेट डकाए के, ओकरे आगे तक आपन खेत बा और कुल धान ही लगाए बाटी। अरे दुलहिन, जब ना सटकवाए धरात ना, जैसे लागत है बालू गिरी ब्या धनवा। से पहाड़ लाग बे समझा, ऐसा हाँ दुलहिन, इतना ढेर के बा, कुल तोहई मौज करबो। हे अम्मा, केथा पिटात है? अरे पिटात, हम पीट नाई हाथे हाथे। अरे अम्मा, तू तो बड़ी जंगरैती हो तब तो। तबे तोहे पहिले बताई दे, ऐसे बौनी भर देखा करा हिम्मत में। बड़ा घास बा अम्मा ई खेतवा में। अरे घास ओस कुल हम अकेले निपटाई देई थे, थोड़ बहुत बची बा। चला। अच्छा, अच्छा। देख लूहू ना। हाँ, देख ले, बहुत एक दाईं दुलहिन नाच दे तू ही खेते में। अरे अम्मा, रील उल बनाई भी खेते में, ऐसे नाच के खूब सुंदर के ऐसे रील बनाई। बक। बक का? दुलहिन हमार तोहरे साथे अम्मा बनाइब, एक सास पतोह खूब अच्छे से जोड़ी रहे। घुरही जलेबिया वाला बनाऊ दुलहिन। हाँ, घुरही जलेबिया बिचाए पिया मेलवा में। हाँ, ही धाने चपकउआ नचबू, बहुत मस्त लागे। हाँ, हाँ, अम्मा। चला दुलहिन, चला तोहई और कुछ दिखाई दे। हे अम्मा, ये गाँव देश के मनई ना देखात हैं का, ये अलग अरे दुलहिन, आपन घर ना एकदम एकांत में हम बनवाए है। तबे इतना निक हमें घर इहे कुछ सोचत सोचत ना हम निहुरी जात है। यहाँ हमार भैया नदी गड़ू जात रहन चौर में करे, जाना भले ऐस बाटी। आदमियो निक पाएगी है। चला दुलहिन। चला अम्मा, कहत रहन निक ना दुल्हवा। दुलहिन, ए पतोहू, अरे उठबू रानी, ए। का अम्मा? उठा, सबेर होइ गया। अरे अम्मा, सबेर होइ गया, पता ना चला रूम को लाइट। चला उठा, कामे पे लग जा, गाँव देश में धंधा होइ गया भाई, तू सोई है। अरे अम्मा, भाई नहाब धोइब का भाई, तुरंते कहाँ ना। अरे चला नहाओ धोओ बाद में, पहले कुल काम निपटाई ले, ओकरे बाद नहाई जाए। चला दुलहिन, झाड़ू पकड़ा, बैठा जिन भाई, कैसे बैठा था आँख मीजत की। अरे अम्मा, तू आज हमें पहले दिन में तू काम करेबू? अरे ई सब तोहे समझाइब हमें? अरे और के होए कराए ले तू, काहे ना अम्मा? पागल हौ का दुलहिन? जब हम अकेले ही है तो के हमरे रहे, तोहई हमरे हौ ना। चला तू करा कुछ, हम करब। हाँ? हाँ। अरे बाप रे। चला, गोड़ हाथ तोहरे बियाह में इतना इतना दौड़े, गोड़ हाथ पकड़ ले बा। अरे अम्मा, हम दबाए दे, लेकिन दूसरे से कह दे, तू केहू से कह दे। केहू से ना, चला, दके से कहा जे आज करे बिहान ताना मारे। अब कहे तोहर दुलहिन सहुरी नहीं आए का? चलो, लपक के पकड़ा कूची। अरे मम्मी रे, ये तो करिया पिरा लग इतना बड़ा घरे में झाड़ू पोछा लगावत लगावत। अरे बाप रे बाप, अरे मोरी माई, थक गए एकदम भाई, करिया टूटे लाग हमारे तो भाई। आज अम्मा के तबीयत खराब बाटे, आज झाड़ू लगाई देत है, नहीं तो अम्मा कहिहैं दुलहिन आई कुछ करत नाई है, कहो ना सुनिन। अरे अम्मा, चला लगाई देत है धीरे धीरे। एक तो लहंगा ना संभरत हमसे। हाँ। एक तो अम्मा कहिन उठ सुत पहले झाड़ू ही लगाई ला, लगाई देत है। अरे बाप रे बाप, कमरिया इतना दर्द करत भा, इतना बड़ा रूम बा, समझा 10 रूम घरे में बा, बड़ा बड़ा। हाँ। का रे दुलहिनिया? का अम्मा? कब से लुपुर लुपुर झाड़ू लगावत हौ, अबे तो झाड़ू ना लगाए दो, अबे दूसर काम करहिन परा बाटे। अरे अम्मा, और का करे के बाटे अबे? चला गोबर उठावा, हमार झाड़ू ये। ऐसे ऐसे झटाझट मारा करा, ऐसे ऐसे ऐसे, ऐसे ऐसे ना मार पाऊ तू। दना दन मारी लपा लप काम होय। ये तरी इतना बड़े घरे में झाड़ू मारबू त अकेले कैसे रहबू? इतना बड़ा घर तोहे बिने बनवा है, अकेले पूरा साफ सफाई हम करी त तोहू करे के बा। हम तो सोचे तार तबीयत खराब बाटे। तबीयत ना खराब बा, अब अकेले तू आई गयो, पतोह आई तब वो सास करे, चला करा तू अब। चलो ठीक। चला झट गोबर उठावा। अरे बाप रे बाप, ये तो लहंगा हमार हमसे संभरत नाई बाटे, 10,000 का लहंगा, हमरे को ए दुल्हन, इतना धीरे धीरे जिन डोल, तसलवा हम ले चल, उठाओ जल्दी, जल्दी। अरे अम्मा, मारे लागत। अरे चल, हम खड़ी है, हट, चल, चल, उठो, बैठ, जल्दी उठो। अरे मोरी मम्मी रे, गौ माता हरावा। करे ना है। गौ माता हरावा, तू अपने खाए में भिड़ाई जाता। चला, अब तक तोहार सेवा हम किहे, अब हमार पतोही आई गई बे, तोहई रोटी ऊ बनाई दे, तोहई प्रसाद चढ़ाए, टीके मटीके खियाए पियाए लगाए। अरे अम्मा, हमरे लहंगा में गोबर लग जाए, छी। हऊ तो रानी। अरे पतोही हऊ, का हऊ? झिल्ली दे दे तू, हथवा में लगाई ले। कहा तू खेखार के थूक दे आई तब भाई। बढ़िया काम करत। उठावा जल्दी जल्दी। अब तू एक्का ही लग। अरे चुप रह तू अम्मा, गन्हाता। कई दिन आए वाला लड़कियों है का? अरे अम्मा, तू तो उल्टा ही बोलत हऊ, गन्हात का नाई देखत हऊ। अब तू तो एक्का ही गाय गोबर उठावे, पों पों करे लागू, अब यहाँ से लेके वहाँ तक उठावे के बा। अरे अम्मा। भैंसन के कुल बकिए रही। हम तो बेहोश हो जाब, इतना काम धाम करे, बतावा, हाँ, पहिले दिन इतनी बड़ी खाई हम, हम नाई बेहोश होई, सारा काम अकेला ही संभारे बाटी, तू बेहोश हो जाबू। उठा तसला जल्दी से। अरे अम्मा। चला भाई, हाँ भाई। लपा लपा दुल्हन, लपा लपा उठा ले, जौने मार गाँव देश में बेइज्जती ना होए कि ससुई नान कराई, कहीं नहीं आवत रे, पतोहिए बड़ी क्या है, कहीं नहीं आई पावत है। अरे अम्मा, ई लहंगा हमार हमरे से बस के नाई बा, गन्हात इतना बाटे गोबर, हमरे बस के नाई बा, हम ना कइ पाई हम। चल धान खेतन धान जावा। अरे अम्मा, तो हम एकदम अरे परेशान। का खड़ी होई, हमका ताकत हऊ, देखत हऊ खेतवा देखाए बाटी तब का। निरा, और आगे चल। अरे अम्मा। निरावा। अरे अम्मा। निरावा, हमहू निराएब, निरावा। अखिया में हमरे धसिया, अखिए फूट जाए। अरे फूट जाए, चश्मा बने, निरावा। अब समझा बहुत इज्जत करत है, हमरे बस का नाई बाटा है, हमरे भाई समझा उ चारे वाले में गई, तो मेरे को जीव भी वाले ने। धान उन काट धइल है। लो, लो। हथवा कट गिरी मम्मी। अरे मम्मा, हथवा कट गिरी, देखा। हाथ कट गया। चला, अच्छा, चला। अरे अम्मा। चला घरे, आवा, आवा, चला, चल, मट्टी तेल चुआ के बांधे। खुनवा निकरा जात अम्मा। आवा, आवा। अरे अम्मा हो। दबाए है, दबाए है, चला। अब बजड़ा ना। चला, अच्छा, तनिके ना, एक ही कपड़ा बांध देता है, चला, बजड़ा काटे आवा था। समझा, आज पहले दिन हमें तू कुल खटाई। चुप रह तू रानी। अरे बा, कुछ टाइम सबर करा, हमरे बियाहवा कम से कम एक महीना बीत जाए दे, ओकरे बाद तोका पार्टी देत हई। हाँ, हाँ। को है? रुका, रुका, बात करत हई। हाँ, बोला। तोहार माई आज हमें एक्के दिन आए भय, तोहार माई हमें तुरंते बतावा, बहरे निकाल दिन, गोबर हौदी करावत हइन, झाड़ू पोछा लगवावत हइन, ई कुल हमरे बस के नाई बाटे, जाना। अच्छा, एक बात ई बतावा, जब घरे के अकेल हम हई, हाँ। मिलाए जुलाए के बिहान कुल लेबू देबू तू अकेले, हाँ। कुल चीज तू ही अकेले राज करबू, त कमवा का दूसर केहू करे आए? एकरे मतलब हम आई कुल अकेले, इतना बड़ा 10 रूम बाटे, इतना बड़ा रूम बा, पूरा घर बाटे, पूरा बरंदा बाटे, अंगना बाटे, अकेले पूरा झाड़ू पोछा हम ही लगाए, पूरा एक तो 10 ठे भैंस है न। पूरा भैंस खियावा, झाड़ू पोछा लगावा, पूरा खेती देखा, कौनो दिक्कत ना बा। हमरे मइयो तो रात दिन 24 घंटा खटत है, खटा ना, कौन दिक्कत बा? हम तो सोचे रहे हमार मन से ए, दुल्हनिया। का अम्मा? कैसे नहीं है ये करे? अरे अम्मा। ओए माई भाई। मेहर लेके गप्पा मारा था बैठ के निमहुर गाड़ू और काम धंधा ना करे के बा। चल, चल खेते में बजरा काटे के बा। बतावा हम कब से लखत है, अबे के बजरा खेते में आए नहीं आए। उठ चल, चल बजरा खेते में। हमार माई इतना दिन से काम करत करत परेशान होई बा, कम से कम अब त आई हुआ आराम दे दे। अरे तोहसे का बताई, अब इतना करिया पिरात हमार के ना हम अरे चला करिया पिरात बाटे। देखा करिया सुनाओ ना हो जिन, चाहे पिरा चाहे टूट जाए। बहुत बदमाश है, इतनी बड़ी रात हो छोड़ पर जात निमहुर गाड़ू। लेके आई है दुआरे बतिया, चल खेते में, चल। अरे मम्मी रे। पगलई करत है ना, के लाइन पतन कानी के ले दे। चुप मार के करा, एको काम छोड़ा जिन करा घरे के। अरे लागल मतिया बिन दब्बे हो जात बा। अरे अम्मा, लहंगवा संभरत ना बाटे। अरे तो काटा लहंगवा, काटो जल्दी जल्दी। रुका, काटत है। कबो नैहरे करे ना है, अब कुल हमें करे के परत हो। नैहरे के है ना हो, नैहरे बड़ा मनई रहा होई है, अकेले हो तो करे के परे। कहो हे अम्मा, ई हमसे बस के नाई बा। अरे माई रे, अरे माई रे। ये तो बोला कम, काम ज्यादा। ये तो मशीन काटा मनाई कि नहीं? ई हसियवा ना जैसे सरकत बाटे। सहूत बा ना, ये काट जात है। का सिकाई बाटू, मना खर मुड़ियो डाल रही से। अरे अम्मा, ऐसे जिन छौकावा नहीं तो हम तो मर जाबे कट के। ऐसे फटाफट, ऐसे, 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 ऐसे फटाफट कट दू मनई कि नहीं। बटोर ले चाहे तो खेतवा भरे के बजड़वा अकेला है। और तू ऐसे ऐसे काट नहीं पावत हो। तेज घाम भाई, बुढ़िया कुल कैसे करत भगवान। 10 बीघा खेत बा, लागत कुल हमार घरा दुअरवा जवन बना भी बुढ़िया लागत खट के बनाए बा का? का बरबरात है रे? बुढ़िया खट के बनाए में तब का आई है बैठ के देखे, खटबू ने? अरे अम्मा, हम कहे का कही जात ना, ई कुल नैहरे नाय करे है, न देखे ताके ना है, तबे हमरे ना आवत काटे। देखो नजराओ जी, नैहरे ना देखे बाटू, ये तो देखे हौ ना, अब तो देख लू ना, केथक मारी तोहे चारों ओर देखाए है। बौनी ने जितनी जब ई बौनी हमें लागत है खट खट के होई गई, हमें तो लागत हमहू बौनी कह दे, काली कलूटी भय बाटे। एक तो करेठी से बटबो करी बुढ़िया हमार, बेटा उहे ना लायक बेकर, हमारा भतरे लायक होत त कौन बतिये का रहते। बरबरात ही रे हरदम। अरे अम्मा, हम तो सोचे ना, जब तोहरे इतना कुल जमीन जायदाद बात, कहाँ तू खे नौकर ना रख ले, तू केथक कंजूसी करत हो। अच्छा, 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 इतनी उम्र 50-56 साल होइ गए, सारा काम अब गोनरा के नहीं बटोर लेइत है, और चले तोहे बिना नौकर चाकर रख दे, का तू बैठ खाली लीलबू? अरे अम्मा। निहरबू, केथा बिना आई हो, चला काटा। अरे अम्मा, हम हौरी निकर गया, गर्मी इतनी पड़त, धूप। हम हौरी निकर गया, रहे के धोइल हो रगड़ के, काटा। अरे दुल्हनिया काट रे, काट ना काज करत हई हमारा। अब तक बलहु के बाया बाएं। अरे अम्मा, बहुत हथवा के। अरे पगला, तब काहे चार जने में गई हो तू? का करे एक जने में चली जाओ, चार जने खातन, चार जने करतन, चार जने बाटा चोटा पाउतन। चार जने में तो जा, हमार भैया करते रहन, लेकिन हम ही नाई करे। हम तो सोचे चलब अकेले ऐश से रहबे, लेकिन आवे के बाद हमें हौदी कोयर बजड़ा सचड़ा बुढ़िया हमें पता न का वालमा हरदम बरबरात रहत है, कमवा कम करत है, लेट है क्या? हे अम्मा, ला, ले चला काटे, बस करा, हमरे बस उठावा तू, ले चला। हला पकड़ा, ले चला बाला। इतना गर्मी होत अम्मा। कुल मिले के हम बाल के खियाई दे, अक्खी छोड़ नान भरे पड़वा बा हुई भी तोहे लिया के आए हैं। हाँ। चला। चला। द ले चली मुड़े ढोई, तब जब कुल करावत हो तो ला मुड़ो ढोई ले। का करी, रात गद्दी लगाई दे क्या? जब अकेले लेबू त अकेले करबू ने, हम दू चार बेटवा थोड़ी होवाए है, एक्के बेटवा बा हमरे। कहे का बिस्सा बेच दे, तू खे नौकर धई दे, तू कहे ना। का बिस्सा बेच दे हो, महाराजा दादा पुरखा पुनिया गहन बने बेचे भी ने तो है। बेचे की बात करत हऊ बचवा, कहा तू ना, तोहरे नैहरवा वाला जतना होत हो हम लिखाई ले। अरे अम्मा, हमार एक ठे भाई बहू कहाँ जाए? तोहार अखी भाई बहू का हम ना जाने, जौन तू कहत बाटू कि बेच दे, बेचे भी नहीं हम इतना बनाए बाटी। बियाहे शादी में इतना दहेज देन, कुल देहन हमार माई बाप, हमार इतना जिंदगी चल अच्छा, बियाह शादी में दहेज देहन, एक कोने तो ना हमरे देते तोहार भाई बाप देहन, दो भाई बेचन हचक उतना हमारा खुदा हो जाए। का चिल्लात हो अम्मा, तू कहाँ ने? चला, चिल्लात बाटी। हे अम्मा, लहंगवा तनी उठाए ले तू हमार। लहंगा में का लहंगा पहन के आई हो? चला, साड़ी नहीं पहन के आवे, जब चला, हम पहने आई हो। आई आवा जल्दी जल्दी। चला अम्मा। इतना देखत हो हम लिया गाजे रहे, तनिका बिने तो है उसका हो पड़वा बिने, पड़वा भी ताजा ताजा खात है। चला बाल हम लगाई। चला त। का हौ? काहे तोही बाल ले तूने? ऐसन बोलत हऊ जैसे लागत बाटे सौरी ओरी में से निकरत बाटू, मन गिराए के। सौरी मन से नहीं हऊ, झटक के बाल ही आवा। सौरी मन से ना निकरत है अम्मा, हम तोहसे का बताई, हम का कहिया त ना कुल करे नहीं बहनी, हम बाल अब ना चला बाला, इतना दिन बहुत बाले, अब तक कम बाले का? चला बाला, कमवे के नाते त हम जल्दी से अपने बेटवा के बियाह के है। अबे हमार बेटवा कहे 5 साल बाद अपने मन पसंद के शादी करब। वो तो अगुआ घेर लिहन, हम कहे कई ले, फायदा बा लंबी तंबी पतोही बा जंगराइतिन रहे, हचक काम करे। अरे अम्मा, बहुत तो वही आवाज पहले हम काम सोचे रहे, इतना काम हमार दुल्हनिया आए हाथ बटाए और अची मुँहा तोप के बाल रे, कैसन मुँहा खोले है? अरे अम्मा, बहुत बड़ा खोचवा निकलत बा। बलबू कानून करबू, बोला तू ज्यादा काम तू कम करत हू। अरे अम्मा, नहीं, नहीं, बिटिहनी हो, सड़सड़ाए खींचत चली जा। बुढ़िया खटाई धई ना आवत, एकरे लिए कौनो कमवा जैसे ना हम करत हई है। एकरे निगाह में हम जैसे कौनो गोरू भैंस देखात हई है। ए जानू, पूरी बखीर मस्कत है, ऐसे जिंदगी में मस्कत का? अरे राम राम, ये तो हमें बड़ा मेहनत करवाई ना आवता। एक तो एकदम चटक दोपहरिया 12 बजे ये से ना बाल जा दुल्हनिया, हट, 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 बतावत है। तोरे के थक सहूर बा, हट। अरे अम्मा, करिहइयाँ टेढ़ होई जात हमार। अब्बा इनकर करिहइयाँ टेढ़ होत, कतौ मरीत ना रहा दे, हम बाल देत हई। अरे अम्मा, थक जा। ऐसे ही, ऐसे ही झमार, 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 झमार बाल चाहे। अरे अम्मा, बाल त उड़ ना जाए मशीनिया। मशीनिया उड़े, ऐसे बालबू करे, कोर है तब निकरे। तबे एस तू कल ई दिन में बलबई करबू हमरे पचासन भैंसी के। हमें लागत है ना, ऐसे कलूटी बौनी ना आई है, निकरे बड़ा जंगरई हमरे बुढ़िया। मार बुढ़िया लागत एकदम पहले के जमाने में कछार मार काम करत रही, धान उन पीटत रही है। कुल काम कई तबे आज बनाए। कई हाथे बालत बा। अरे अम्मा, हमरे मुंह तोप के दुनू हाथे बाल। हम मुँह तोप के ना अरे बांध पाई। मुँह ना तोपत हऊ, देखत हऊ, बड़कू है हमार बैठा है। अबे हम बुढ़ौती मुँह तोपी थे। अरे अम्मा, मुँह ना तोपत बनत बा, कुल करत कैसे? मुँह तोप के काम करे के पड़े है। तब ना जानू, अकेले जात बाटी, हमें चारों ओर अकेले फैले त अकेले कमाऊ करे के होए। आज हमार भाई ये करत रहा। साता पाँचम गई हो तू। तो के तोरे के यहाँ आवत? अच्छा होई तो, तै बाल भई, रहाई दे। रहाई दे, हम एकाए पहरम बाल लेब अकेले। चली घरे, अरे तोका मेरी देखे माई। मारा आँख फूटत बा। बुढ़िया बड़ी जंगरैती हमार। एक तो लहंगा पहिना के लेके आई जा घरे में, चाउर गेहूं धरे है, मनई नहीं, बनाई नहीं आओ। जा घरे में, यहीं जिन खड़ी रहो। ई बाल ने पाए, एकर क्रीम पाउडर झर जाए ने। नहीं, नहीं, आजकल बिटिहन नहीं है, कुल करबै करी हैं। हम बाल चलत है, ना खियाई दे, तब है जान समझाई। अरे बहनी, कोर कुल बलाय गाज दे है। अब चली देखी का करत, चौरा बनाएस की सोई ओई के, वे खाली रिलिये बनवत, फोनवई बतियात है। चली देखी ते। बड़ा घुन होई गे बाटे चाउर, पता न कहिया के हमार अम्मा धरे हैं। हमार इतना उबियवाए ले हैं बूढ़ा ने, कितना बताई हम। हाँ, मोर चकरा दुल्हनिया। का अम्मा? कितना चाउर बनाई? अरे अम्मा, बड़ा घुन बाटे, कहिया के धरे हऊ चौरा? अरे बहन, जान पड़ा का नाच जाबू बानरियस। कहिया के धरे बाटू? अरे कहिया के धरे है? बखारन गेहूं धरा पछोर पछोर एक दिन बनाई धई दे तू, रोज नाई नाई गुबुर गुबुर मस्का तू। अपनो हाथी से बटबई की ना, हमें बानर बनावत है ना, अपन चेहरा शकल देखते ही ना बूढ़ा के नानी। कहो अम्मा, इतना घुन बा कैसे बीनी? का अखिया में लाल पियर देखाई ला का? लाल पियर ना देखात, इतना कुछ छोट छोट हन पकड़ात ना। अकेले खाबू त बनाए के। बहिनी, ठीक बाटू? हाँ, ठीक है बहिनी, और? कहत रहली है ना? हाँ। आज हमरे दाना छुआई। अरे, हमरे बिटियवा का। चला बहिनी, हम तो नाई खाली है, अब तक हम बहुत दाना उना छुए, अब हमार ये पतोह ही आई बाटे, ये जाए छुए। अरे बहिनी, अभी कै दिन भयल तोर पतोह के आई, ये जाए। अरे तू अबहीं तो बाटू। अरे जाए, बहिनी, चल चुप रह तू। दिन जिंदगी में हम गुड़ दाल लेत लेत उबियाई गए, खाई नहाई का घाई गए, जब तक दाना छुए जाए तब तक एक नींद तनिका आराम करब मार के। हमार पतोह जाए छुए, चला। सास पाए भाई एकदम समझल लाखों में ए रानी, जा तू, तोहे आराम परोसी जवन। हम समझत ही ना कि अबहीं तू डोले हिले लायक हइये हऊ, का पतोहिया के भेजे तू परेशान अरे करे? बहिनी, हमरे बड़ी शौक बा, हमार पतोह लंबी तंबी, मोटी चारी तौड़ी बाटे, तनिका गाँव देश रान परोसी जेना देखे आए बे, वहीं तोहरे दाना छुए में पहुँच जाए, उहो देख के जौने जर जाए, आँख ओकर सुलुक फूट जाए। हे अम्मा, जे हमें देख के जर जाए, सुलुक जाए, त हमरे ऊपर बिहान के हमरे ऊपर केस न होई जाए। आय चुप रह तू। जा बहिनी, जा, जा कि बहिनी, हमके का तू आवा चाहे ना है, भाई हमरे घर चली आऊ जा। और का करे के बा, हम कहे अइली, हमर कहे के फर्ज रहला, कह देली, चली आऊ जा, चाहे ना चाहे तू। आय बहिनी, जा तू। तनी जल्दी आऊ। जा कान खाने आओ। हे अम्मा, जैसे तो कनवा हमार फाट गए, एन लागत ओकरे के निया हमें सुने जा पूजा, त हमार लागत हमार कनवा सुन्न होई जाए। पूजा ना सुने के बा, दुलहिन उनके नंदे के बियाह परा बाटे, दाना छुए के बा। अच्छा, अच्छा, हम ना सही सुनो ये ओकर ला बात। चौरा धई दे। हाँ। जा, चला हम तोहे डकाए देत है, धीरे से चली जा। अरे अम्मा, तू भी चली जा, तू ना जवान है तू रानी भाई। चुप रह तू। का कहे गाँव देश? इतना दिन बहुत गए बहिनी, अब हमरे लालच ओलच ना पतोई हो, चला। अरे चला अम्मा। डकाए दे। चला, चला ही के चली जाए बगलिए ब्याह, सुबह बोले हथवा में। एक आँख पचरा गाय दू। ठीक हो, ठीक। पकड़ा सूप दुलहिन। हो देखा, उहई वह घर देखात इटेवा वाला। हे अम्मा, हमें घर दुआर जिन देखावा, हमार महतारी बाप हमें, हमार भाई ना सिखा के भेजे रहा, दूसरे के घरे चली जाऊ, बियाहवे के दाना छुए फलान ढेकान, हमरे कुल बस के नाई बाटे। हम जवन तू हमें किहू, हम घरे में करे, और हम न जाब बाहरे लकड़ौरा बजावे। हे देखा, हमार अकेल पतोई हऊ, हमरे दू चार ठे नाई है, बड़की के पठाई दे, छोटकी के पठाई दे, मझिलकी के पठाई दे। सुना है अम्मा, जवन कहबू तवन करब, लेकिन दूसरे के घरे ना जाब। हमें घरे में करे के कहू, गोबर, हौदी, पानी कुल करब, लेकिन अब तू जवान हो, अपन तू जा, खुदे चली जा। अरे जवान है, पतोह आई के सास बूढ़ होई गे, जा मनई ने मार ही गाले में। माई रे, अरे मम्मी रे। अब तू जाबू, सोझे से ना जाबू। तू मतलब हम मार के भेजबू? हाँ, मार के भेजब। मार के भेजबू तू? हाँ, भेजब। ऐसे मार देबू? जवन काम न करबू, सोझो गलत यही करवाई हम। करवावा, करवाई ला। चला। ना जाओ। अरे मारे, अरे मामी। ना जाओ, ना जाओ। चल, हटाई अपने महतारी लगे फोन कर बताई। पकड़ के सो, मनई नहीं जा। पकड़। अब तई जाबी, अब जाबी, पकड़ सो। चल। अरे मम्मी। नहीं ससुरे, ई बुढ़िया हम ना जानत रहे ऐसन निकरिया है। हम अकेले हम सोच के आए आई। हम तो तो सोचे नौकर ओकर लगवा, इतना जमीन जायदाद बा हमरे। मन कहत जहर दे बुढ़िया के मारी नाई। इतना हमार सासत करत करी टेढ़ होई। चलत है आज हमरे महतारी के लगे फोन लगाई, कमरिया टेढ़ होई, ऐसन मार ढकेल देस। अरे मम्मी हो, ओए, हेलो। हाँ बिटिया। हाँ अम्मी। का भा, कैसन रोवत हऊ? हमार बुढ़िया हमें बहुत मारेस अकेले, समझ हम जौने दिन से आए, उही दिन से हमें निकार बाहरे गोबर औदी पानी कुल करावत। त बिटिया करतो न, अकेले त बाटू न, कहाँ तोहरे देवरान जेठान हइन, ननद हइन? अरे बुढ़क नानी देवरान जेठान ना हइन, तेकर मतलब का हो, कुल हम ही करावे? आज इतना बड़ा घर दुआर बाटे, आपन कई धइले, चाहे आपन नौकर रखे लगाई दे, हमार करिया टेढ़ हो जाता, वैसे न दिगाड़ा बेटा उगो बाटे हम ओंकर। अकेले देख के त गई है उहे, त चार देवरान जेठान कहाँ से और के करवैया मिले? हम तो ई सोचे रहे हमार भतरक गत के रहे त हमार साथ दे, लेकिन उहो कहत अपने महतारी के हमार माई इतना दिन किहिन, अब तो लेकर अब हमरे महतारी के बस के ना है बकुल। बतावा बियाहवा के, अरे दोंगे आओ तेंगे आओ तब कराए हो तू, मतलब बियाह है जौने दिन उठे सुबेरे उही दिन कहते दुलहिन उठा चला हौदी पानी गोबर कुल करवावे लागिन फटाफट। हाँ, तब तो बिटिया बेटवा चार में देखे रहा है, त नाय तोहे पसंद रहा, कहू हम अकेले ही जाब, अकेले ही गई हो त करा आपन जवन पड़े त का करी हम? अरे माई, तू जवन कहत हऊ ना, कुल ठीक कहत हऊ, लेकिन अपने गोड़े टेंगारी हम खुदई मार ले हई। बेटवा हमार भरा पूरा परिवार खोजे रहा, कहे बहिन हमार बाँटे छोटे एक काम पाए, आपन आराम से करे, खाए रहे, त कहू नाई, नाई, हम चार में ना जाब, हम बड़े परिवार में ना जाब। हमहू पसंद के रहे है कि भरा पूरा परिवार बाटे, हमार बिटिया आराम से रहे, त तोहे भरा पूरा परिवार अच्छा ही नाई लागेन। अरे माई, अब ते बकवास ज्यादा जिन कर, नहीं तब हमार बुढ़िया देख के त हमें खुनबो करे, मार के हमें ढकेल दे, समझा, इतना निर्गत हमार करत बा। अरे बिटिया, चार में गई हो तू, बाँटा चोटा एक काम पाऊ, तू अकेल गई हो, जितना काम चार जनी करी उतना काम तोहे अकेले ही करे के पड़े। भरा पूरा कुल सब कुछ तोहे अकेले ही करे के पड़े, अकेल बाटू त अकेले ही करबू। अरे माई, ते जवन कुल कहत है, कुल ठीक कहत है, लेकिन अब हमरे समझ में ना आए। हम तो अकेले में सोचे, अकेल से रहब, ऐस रहब, दुनिया में केहू कहीं ना पाए, अपन आराम से रहब। हम तो यहू सोचे, एक बुढ़ियो न रहा, तब सही रहा होत है। अब बुढ़िया त बा, कुल अकिल बुद्धि देत बा, तोहार कुल देखावत, सुनावत, करावत, बतावत है। न रही होत है, के बतावत, के देखावत, करावत? ई मन कहत माई ने, जहर भर दे के का बुढ़िया के मारी नाई का, बहुत अत्याचार कई दे, समझत ना, मारत गरियावत बा कि ऐसन बूढ़ा त हम तो सात जनम तक न देख पाई। अरे बिटिया, इतना गलत जिन सोचा, बुढ़िया तोहे बहुत आड़ बा, जहाँ ना देखे होबू तहाँ देखाए बताए, आउ अकेल रहबू त काउ देखबू, काउ जानबू, काउ हमरे बा, काउ हमें करे के बा। अरे माई, अबे समझा, हमरे बियाहे के लहंगा हमरे थसना उतरत बाटे, लेकिन अब तोहका कैसे बताई। चला माई, अब हमें झेलही के बाटे, अब चला रखा, अब का करी, तोहे कह के का अब टेंशन देई रखत है।